हेलो, हाँ, का रे भाई, ठीक हो? हाँ, हाँ। अरे, उ जौन 15 लाख के कॉन्ट्रैक्टवा ना रहा, उ पास करा देली हम। हाँ, अरे दोस्त रहने राजू, खिया पिया काम करा ले, चुसला फुसला के। हाँ मर्दवा, हाँ, उहे हमहू रहली चाहत। सदिया उदिया के? अरे कमाल चाँप के, कौन दिक्कत राजू, लड़की बढ़िया मिली तोहरे, चाहे गोड़ रहा चाहे ना रहे, गाँड़ रगड़ के चलबा, उससे ना मतलब। हाँ, तो का करी हम तब? ठीक, ठीक। अरे मर्दवा 20 लाख महीना कमाए ला, हैं, कबो कबो 40 लाख होइ जाला, तो चाहे जौन लौंडी आई शादी करे खातिर। हाँ, चला हम बताइब बिसरो हैं। ठीक हो। पापा, कहाँ जाते हैं? हमहू बैठो। चुप सारे। हमहू के लिया चला ना, हमहू के लिया चला ना। कहाँ तैं जाबे? एक चीज लदले है, तोहूँ जाबे? और का? हमें टनटना चाहिए, कुरकुरे। कुरकुरे? चुप रहा, अच्छा। अब चला दे, दुकान में दिया ही। हाँ, बैठावा पहले। अरे, एक ही बैठा है, दूसरे कहाँ बैठा है तू, है? पीछे में बैठावा। अच्छा, बैठ ले। पसीना ये सारा रोज खाए खाए गदहा होइ गया है। आ, चला उतरा। जाते लड़को? हाँ बाबा। जा, जा, खुला कर, जा, जा, हमहू चलत हई अब। जय राम। जय राम, जय राम, जय राम। और हो? और ठीक बा। कहाँ दाबे है, अभी नहीं है मर्दे? अरे ठीक बा, दू ठे लड़का बाटे। बस खाली अरे मलिच, मलिच कर देले, नरक कर देले साले। का हो, हक जने का हो? अरे कौनो कुल्ला लगल है, कौनो का हम खाब, खाई आ गए, खाली रहा नहीं कुछ दोनों। भैया देखा, लड़का जब पैदा करबा तो उन्हें कुल माला झेले के पड़ी, समझ में आयल कि ना? हाँ, हाँ। अब पैदा करे या तू कहते हैं, कौनो हगत है, कौनो कुरकुरे मांगत हो। हाँ। हैं? तू ही झेलबे का, औरो का झेली? हम ही झेले का, का कहिए? का करबे? और बताओ, का हाल चाल बा जियरा का? हाल चाल ठीक बा। वह भैया एक ठी दोस्त संग गउँवे के, उन्हें एक लड़की है, उन्हें खातिर एक ठे लड़का देखे के हो। अच्छा। हाँ। तो यार, एक ठे बात कही, हाँ। एक ठे हमरे भाई साहब हैं, छोट जनी। हाँ। तो भाई, काम काज हमार जनता है, कुल रोडवा जौन बंद हो, हाँ। ये हमार भैया पास हो करवाए। हाँ। और मालक टेंडर समय दिया रहा। हाँ। भाई देखा, कारोबार बहुत लंबा बा है। हाँ। 10 लाख, 20 लाख तो ओकरे ऐसे ऐसे आवा जाला। आवा जाला, सही। हाँ, अब भाई साहब देखा, बात तू करा, बात हमू करी। सही। अब बात वहाँ से करा, बात आगे बढ़े। हाँ। हाँ। हाँ, रुका, मैं पूछ ली पहले, तब बताई उनसे तब। जैसे उनका मांग का हो। उनका मांग का, पूछ ली तब बताई। जैसे लड़कियाँ सही हो? हाँ, लड़कियाँ सही हो। जैसे उ का चाहे लड़कियाँ, लड़कियाँ, लड़कियाँ? लड़कियाँ हाई फाई हो, पढ़ल लिखल हो। पढ़ल लिखल। हाँ, बहुत लड़कवा पढ़ल लिखल चाही, चाहे लंगड़ रहा, चाहे लूज रहा। अरे भाई साहब, बहुत है पढ़ा। लेकिन एक गलती बा, भैया हमार लंगड़ बादन। लंगड़ चाहे गड़िया घसे चले, तब वो चली। उतना मतलब, बात तो सही कहा है। हाँ। चाहे लंगड़ा, चाहे लूज रहा। लूज रहा। बस खाली पैसा आवत रहा। पैसा आवत रहा। चाहे ऐसे से कर चले। हाँ। उतना मतलब। उतना मतलब। भैया हमारा ऐसे कर चला रहा। हाँ, हाँ। ऐसे कर चला ना, उससे ना दिक्कत होने उससे ना दिक्कत। उनसे कह दिया कि पैसा भाई साहब बहुत कमाला। हाँ। उनका लड़की आई तो राज करी। हाँ। उनने वो ठीक ठाक बा कि ना? के? वो लड़किया? लड़किया ठीक है। लड़किया के एक आँख ना है। एक आँख ना है। एक आँख ना, एक बा ने? एक बा। आयो रे माँ। 5 लाख देखी। हाँ। और कुल ठीक है ना? और कुल ठीक है। दाँत ओत कुल ठीक हो? दाँत ठीक है। कान ठीक है ना? कान ठीक है। हाँ। सुन ले। बढ़िया भाई, देखा, हाँ। आँखिया एक ठे नाव चली आई। हाँ। एक ठे बा ने? हाँ, बा एक ठे। आ, हई दोनों एकदम फिट हो। फिट हो, तब, हाँ। तब देखा जोड़ी ठीक हो। हाँ। उ लंगड़, उ कानी। कानी। ठीक है ने? कानी। तब ऐसा का है ने? तू भावा चला, हमरे देख ले। ठीक है। हैं? ठीक है। चला आवा। चला। चला, कमवा में हवारे होत बा, ई अपने एरिया में काम ले ले बा, हैं? चला। आवा। चला। आवा, ई लागे तुम्हें काम दिखा दियो, उनसे जाके कह दे, बहुत कमाला है। पैसा तो अगर मुद्दा जला तो 500 रुपया फेंक देला, अगर केहू खेते मुद्दा लेता हो। हाँ, अगर केहू खेते में हगे गेल ना, हाँ। 3000 दे दी। कई भैया देखा है, इसके दूर नहीं, इसके फेंका दे। फेंका दे। आवा, चला। अब ये कुल बात है भाई साहब। पापा, पापा, कहाँ जाता है? जाती बेटा बाजारे, चौराहे जाती। हाँ, हमार चड्डी फाट गइल बा, ले ले। जा, सर, चड्डी फाट गइल हमार, एक मार हम बंडी देखा पहने थे, हमरो चड्डी फाट गइल है। कभी कभी चड्डियो ना पहनी सब। हाँ, तो हम गड़खुल्ला डोली? हाँ, गड़खुल्ला डोला, तब ले उठी। सयान है, सरौ, सयान थोड़ी है। सयान तो वही सयान ना है। ई तोहार लड़का हो? हाँ। अरे राजू, का खाए पता जाके। जा, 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 जा। जा, अब पापा तोहार व्यवस्था के चड्ढी लेइ जा। जा, हम चड्ढी लेके आवत ही। मर्दो चला जाए, शादी ब्याह के तू फंसी लेके। चला, चला। हैं? हाँ। कौन नसल, कौन नसल सारे में? आगुड़ बागुड़। तुम्हें अपन कार्यक्रम कुल आगे हम तुम्हें हई देखावत है। चला, ठीक। साले काम करवावे करवा थक जात है। एतना एतना गिट्टी अबहिन एतना दूरे तक रहि गयल ह। अबहिन तक साला लोलर ना चल के आयल। कहाँ गयल लमटंगवा? अबहिन एकर लोलर ना बनल का? अबहिन कहाँ गयल साला, बतावत ही कि तानी के पैसा दे दे, 20-25 हजार दे दनी। अबहिन तक एकर बुद्धि ना खुलत बा। 5000 दिहे, जैसे लगी कि हमार घर दुआर के पूरा खर्चा देखत है। ये 5000 में इनकर इहो बिगड़ी, मिस्त्रियो काम कराओ, टाइम टाइम से खा, 1 घंटा बढ़ाए काम करो इन्हें। दिहे 5000 पगार। मलिकार हैं, डायलॉग मरिहैं कि 5000, 10,000 इन्हें दे देला, उन्हें दे देला। डायलॉग खाली मरिहैं। हैं मलिकार, इनके जैसन मलिकार रहे त ने हमरे सब तो एक दिन न चली। तू तो कहा एक ठे बड़े बाबू हैं, उहे बेचारू दे देने 100-200 बढ़ाए के, तब काम होइ जाला। का बे, बनल? हाँ, ई ल्या। जय राम मलिकार। अरे मलिकार, जय राम, ठीक है। पहले ई बतावा, तोहर एतना रहि गयल ह, अबहीं तक तोहर कौनो काम भयल ना है? अरे कमवा का भय, न टाइम से पैसा देबे, न टाइम से मैं तेल न वइबे, कैसे काम होई? हाँ, चार ठे लेबर आल है, वहाँ जा गांजा पियत हैं, कोनो वहाँ दारू पियत हैं। जब यहाँ गिट्टिया बिछी तबे न हमार कमवा चली। अरे तू हवा लड़चट, तोहार काम हो, एके बनई चलावा। अब देखते न बनि गयल, मोबिल नीचे चुअत हो। आय? त का घरा का करत रहला? घर खुदाई करत रहला लमटंगवा साले। अरे मालिक गरमा मत, कब्बे से करत ही राजू, 2 घंटा से तो जाए तोहार मशीन खटारा बनल है। अरे 8 बजे जब सरऊ सुत के उठबा तोहार लोगन, त लाड़ चाटे कैसे लोलरा चली? अरे लोलरा पहिले चलवा देबे, पहिले गिट्टिया बिछोइबे। आय? आय? उतना तो उन्हें बेचारे काम कर डाले, वहाँ देखा, वहाँ से वहाँ तक फैल गया। अरे तो वहाँ से 2 फुट ना यहाँ काम भइल, तब तक तोहार ई पंचर होइ जात हो। लोलरा क हम ना जिम्मेदारी ले लें, अपने सही सड़किया के ले लें। अच्छा। ठीक है ना? तो हम एक चलाओ जिम्मेदारी लिए, बनवे के ना, तुम्हें अलग से मिस्त्री लाओ, चाहे 100-200 ऊक देवे के चाहिए। अब हम बतियाए अपने बड़े भाई साहब से, वो बतियावत है, तब तोहार में बताओ, तोहार में बहुत ज्यादा पैसा। तो ये देखा बा भैया, ये कुल कार्यक्रम बा इनका। ये हमार छोट भाई हैं देखा। अरे नमस्ते भैया। अरे खुश रहा, आराम से। अरे आराम ना, अरे आराम से, खुश रहो, खुश रहो। बैठा, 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 बैठा। और ठीक है? एकदम सब ठीक है। अरे, ये तो इनकी चीरत ही हो। अरे, जब गउँवा खत ना मर्दवा चिन्हबे। इनके गोड़वा टेढ़ और गड़िया ज्यादा टेढ़ होइ गई। टेढ़ उतना रही। अरे, जौन भगवान गड़िया पूरा कैसे हगत हुई है? अरे, का करी, ऐसे बैठ जाइला, मारी भर न ले, हो ले आला। हाँ। का करी? अगर हम दिक्कत ना हो, हाँ। खाली बस लू ले। कुल काम हम ठीक करा ला। आयो रे माँ। कुल सही है मर्दवा, रेसर प्रेसर बढ़िया जैसे फुहारा मारा है। टेढ़ है तो गड़िया प्रेशर तो होबे के टेढ़ है। प्रेशर का समस्या है, एकदम सेट हो। हाँ। तू राजू को पैसा बुद्धि कर। अच्छा, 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 सुना, एक बात बताई, पहले बताओ, सुना। हाँ, बतावा। ई मर्दवा मनई रख लेवा, का रख लेवा, गाड़ी लेके आवत हो, काम होत हो, पैसा लेवे खातिर सबे घरा भर का पैसा कहाँ जात? फोन के ना कहना भैया, एकर चकवा पंचर होइ गेलो। हैं? कहना चकवा एकर पंचर होइ गेलो। हैं? हम कहे ठीक है, कोनो मिस्त्री के लिया आओ बढ़िया तब। हैं। ई तो छोड़ा चला, ई कुल काम आगे बढ़िया। ई काम, तब तक तू चला और कुल कार्यक्रम देख ले, ठीक, ठीक। आज फाइनल के दे। उन्हें बता दे, हम चलते बता दे। चला पहले हाउ आगवा, हाँ। आगवा कुल देख ले, हैं? हाँ, चला आगवा देख ले। अब आओ भैया, चला, अब आओ। चला आओ। का हो, तोर नरिया साफ भयल? एनहू लगा है का? अरे, ये 40,000 दे काम करवावत है। 40,000 में नाली सफवान भैया ई। हाँ, और ठीक चला, बा? कोनो बात ना हो। अरे, भाई, काम देखिए, आराम से काम करे हैं। साजी काय के हिसाब ले लिया अपन। दे दिया, आई ठीक। हुई साज के। ठीक। हाँ, ठीक हिसाब ले लिया चला, अपन। देखा, ये इतना बचल बा है। तो देखा, आज लोलर ही पूरा चढ़ाई के पूरा चलाए दिया। हाँ। देखा, ये देखा, बनवावत है। चला, कुल कह दिया राजू ने। हाँ, ये कार्यक्रम आगे देखा, फिर जाए कौन से कह रहा है भैया हो, अब ठीक, ठीक। शादी में दिक्कत ना हो। ठीक, ठीक। लड़का अच्छा खासा ठीक। और छापत रुपया, हाँ। चाहे बड़े से लंगड़ हो, उसे ना मतलब है। खात पियत कुल, हगत पानी कुल, ठीक है ना? काहे कमवा अब रेडी ना होत सब करत? पता नहीं का भयल बा। ए, देखा तो भाई, एक जने सुतल हमें, चार जने बैठल हमें। मर्दवा लोग में कोनो काम धाम ना है, मशीन बंद कर के। ए, लमटंगवा। सुपरवाइजर ये है इनका? हाँ, ये हमें नहीं, कुल कमवा डाले यहाँ से वहाँ तक, मर्दवा सुपरवाइजर है भाई, सब देखा, केहू मैं बीड़ी पियो तो केहू मैं सुतल हो, केहू मैं करत हो। हाँ, ऐसे सुपरवाइजरी कही जाले। का बताई, कब सुनैले तो इतना सुनैले, ले, अब तक हम चुप रहे, कहे तहार नात बात डाल है, इज्जत पानी राखे, लेकिन अब तू सुना, वहाँ लोलर चला ला कै घंटा? 6 घंटा दिन भर में चला ला। तेल केतना देला? तेल लेबे 4 लीटर, 4 लीटर में 6 घंटा चली। और वहाँ कहत है, डायलॉग मार के आवत है कि 40,000 रुपया देला खाली नाली सफा के, और ओके 40,000 ना, खाली 40 रुपया देला दिन भर के। तोहरे समनवा ड्रमवा लउकत बा? अरे ओके चारों भरल रहा है। ओके खतम कर दिया थोड़ा, 4 दिन में लोगन बेच अरे बेच के तो कमवा ना होई। दारू पियत ही। देखत है लेबर कुल का करें जब काम ना हो, और इनमें पड़ाला दिन भर में 40 लीटर, तू 4 लीटर तेल लाके देबा, बताओ कमवा रुकी ना? अरे हाँ? खाली चूतिया बनत है, हमें केतना काने है, 50,000 दे लिया हमें तनख्वाह। खाली मलकार तू हमें 5,000 दे लिया। अरे 5,000 और ले ले मर्दवा, काहे इतना टेढ़ होते हैं? अरे टेढ़ होब ना, जब सही समय पे न तेल आई, ना कुछ है। काम है करावत, कुल मशीन खड़ी है, बाहर लेबर, बाहर सब गांड हिला अरे मशीनिया ना खड़ा रही भैया, जब समनवा रही तब ने चली, मलिकार दी है तब ने तेल चाहिए। और तेरा चार टीना तेल हा, उठवा हा, भाई तेरा गिट्टी गिरवले हो, कर तो के चाहिए। अच्छा, ई गिट्टी गिरवा डाला होइया, एमे तेलवा के नाई, मोबिलिया के नाई, और देखा पट्टा टूटल बा, उ लाई के। सार लगत है बहुत डिंगत रहल है। जब सारे के कुछ बाय हो ना है, सार बहुत डिंगत रहल है इसे। अब तनी ताल अगर बतिया लिया, हमार गोड़वा बहुत पिरात बा। नहीं, बैठ ला, बैठ ला। तनी बैठ ला, गोड़े में जान कम बा, गोड़े में कम बा। तो आज ही ऐसे फंसावला काम करेला। कौन मर्दो फंसावला काम करे? ई जौन खाबे अमरूद तो हगबे बेल। वो याद होई गेल हो। इतना बड़ा, इतना बड़ा होई, खाबे इतना बड़ा, खाबे, हगबे इतना बड़ा। यार, काले के मतलब हुआ तोहार का हो? ई कुल जौन आमा जामा बा, कुल फाउल बा? फाउल हो। हैं? ए भैया, आपन तू लड़का घिसरावा, हम चलते अपने दोस्त से बोल देब, वो अपने घर देख ले। लंगड़ा अरे यार, कानी हो तो उसे का? ना मानबा तब? ना। अरे यार, ऐसा नहीं करा भाई। ना, अब हम जाते ही उनसे बोल दे, देख लिए, ओकरे खातिर देख लिए। वो कानी हो तो ऐसे का, वो देख लिए। अरे वो कानी हो यार, यार, ये लूज लगा अरे, adjust कर ला भैया। वो घिसरावा, टांग पर घिसरावा, गांठ टेढ़ हुआ ना, तो हम घिसरावा सीधा हो जाए तब। चला। गड़िया चल रे भाई, ना मनिए हैं। जाओ, चला अंदर। खोजे कतो हैं। हमार अरे मर्दवा, ना कमाल, चल का हम खैले बिना टूटत है का? हाँ, नहीं, तू ठीक है, कौन दिक्कत है? जा, सदिया देखे बहुत जने यहाँ देखा है कि ना? हाँ, ई सबसे एक दका ना, कदा काम हाली नहीं करत, तो तारो काम करा भैया। हाँ, भैया, कुछ खपा दिया लगन। हाँ, हाँ, हाँ। ठीक है ना? ए भैया। हाँ, ठीक चला। है।